सुना बुढ़ऊ दादा हो बनावा तानी खैनी, सुना बुढ़ऊ दादा हो बनावा तानी खैनी। गोर गलिया बा, पिंक ओठ ललिया बा, कमरिया दाबा हो, जनी हिचकिचावा हो। का जनी कौने नक्षत्र में पैदा कइ दिन, एक सारे के हेरते हमार दिन बीत जात है। का जनी कहाँ। सारे नहीं के तोहका हम हेरत ही इतना देर से। बाबू। तू सारे सुरती लइके हियाँ सुरती खाते रहता है। अरे बाबू, सुरती ना खाई, लेटरिन लाग रहा ना, बिना सुरती खाए लेटरिन ना होता है। कब से तै सुरतिया खाए लागे, सारे एक हम हेरत ही, नया पुड़िया लइके आए रे, का करे सुरतिया? अरे बाबू, यह बाटे ला, तू खावे तोर संतिया बनाए दी। ओका सारे ओहि दिन सिगरेट मंगवाए रहे, ओमे एक सिगरेटो कम रहा, वही दिन से हमका शंका भा तै सिगरेट दारू सब पियत है। अरे बाबू, हम नाई खात रहे, हमको वही राम जागीर बेटौना खाए सिखाए दिस है, बिना खाए हमरे लेटरिन ना होता तब। का रे तै इतनी बड़ी नशेड़ी होइ गया है, बिना सुरती खाए तोरे लेटरिन ना उतरत बा। उठ तो। अरे बाबू, रहा दे। अरे नहीं के। अरे बाबू। हम का जनी कौने मुहूर्त में पैदा कइ दीन। अरे बाबू, गलती रहा दे। होइ गई हमसे, पंडित से बिचरवा के तोका पैदा करे। अरे नहीं। अरे। हाँ? ऐसे करते हैं? अरे बाबू, ना खावा, अरे सारे नशेड़ी पैदा भा हा तू। ना खावे। अब ना खाब बाबू। चल, चल घरे, तो हम बताई भाई। चल दे बाबू, लेकिन अब ना खाब, सारे नहीं के। बाबू। दिशा शूल में पैदा होइ गए थे। अरे बाबू, अब ना मारे। एकदम तो विवाह दिन है, जान ले तोहरे वजह से जहर वहर खाए पड़ गया है। अरे बाबू, जहर वहर खाए, चला। अरे बाबू, तू चला, हम लेटरिन कइ के आवत ही। अरे अबे तो सुरतिये बनवत रहे, अबे सुरतियो ना खाए, कहे सुरतिये खाए के बदिये लेटरिन लागत है, कैसे तोरे पहिले लाग गा? अरे बाबू, जब से हम उठाई तब से चार पाँच दाई खा चुका है। अरे सारे नहीं के। अरे बाबू, जाए जा। भाग सारे यहाँ से। आह, सिवारी में बैठ के हगे में खूब मजा अलगे है। अरे लेटरिन में बैठा रहा, मच्छर ही काटत रात में मच्छर करे करे में। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। Now being recorded. Hello. हाँ, कौन बोल रहा है? हम तो बोल रहे हैं मुंबई से। हाँ। कौन बनेगा करोड़पति से। ई का बा साहेब? बोल रहे हैं। ई का बा साहेब? अरे, इसमें गेम होता है, तुम्हारा नाम आया है इसमें। हाँ साहेब। आप हैकर के बेटे लग रहे हैं क्या? हाँ साहेब, उन्हें के इकलौता बिगड़ा हुआ लड़का लागत है, हम बहल्ला ही। ए सरवा, का हो रे? अरे बाबू, हमारे 1 करोड़ के लॉटरी लग गए। का रे, तै कबहूँ स्कूल के मुँह ना देखे है, और करियुआ अच्छर भैंस बराबर बाटे, तोर करोड़पति वाले फोन आई है। बाबू, आई के करोड़पति वाले साहब के फोन। हाँ। हाँ। कैसे जान पाए? अरे, विश्वास से फोन लगाई दी। लगाओ, लगाओ फोन। लगाओ तो ही। सारे नहीं के तोहरे ऊपर विश्वास है, लेकिन तो लगाइन दे। इतना बड़ा बेवड़ा निकल गया तो नाक कटा देते हमारे। अगर ना आए रहे फोनवा ना, तो ये अरे, अरे, रुक जा बाबू, रुक जा, फोन लगाओ तो, रुक जा, रुक जा। देखिए। अरे, रुक जा, रुक जा। अब अगर फोन ना आए होए ना, तिलियाई देब मुँह। अरे बाबू, आए बस सही, सही कहा थे, तू सारे जितना हमका परेशान कई दिन है। रुक जा बाबू, रुक जा, लगावत है, जात बा, घंटी जात बा। हेलो, हाँ साहेब। हाँ साहेब, हाँ, हमरे बाबू के विश्वास ना हो तो बतिया ले उनसे तो। अरे यार, मेरे पास इतना टाइम नहीं है, तुमको बोला हूँ, तुम्हारा लॉटरी में नंबर आया है, आपको करोड़पति में आपको अरे भैया, ये लड़कवा हमार बेवड़ा यार, राजू नहीं किए का कुछ ना आई आवत जात, स्कूले कभो गवे ना, के है साहेब बोलत है, हम जान ना पावत। अरे, हम मुंबई से बोल रहे हैं। हाँ। उसका कौन बनेगा करोड़पति में उसका नाम आया है। ये हमरे बेवड़ा लड़कवा के? हाँ। अच्छा। जी सर। का मजाक करे साहेब? उसको मुंबई आना पड़ेगा, मुंबई। देखा, हम सब गरीब मनई है साहेब, मजाक जिन कर हमरे साथे। अरे नहीं, मजाक नहीं कर रहे हैं। हाँ। हाँ, उसमें आना पड़ेगा आपको। लिया के आई फिर? लिया के आई? हाँ, इसको खेलोगे आप, जीत जाओगे, मालामाल हो जाओगे तुम। का खेले का, घुच्ची के नून तेल, कबड्डी? अरे यार, घुच्ची में नून तेल नहीं खेलना है। का? इसमें क्वेश्चन पूछा जाएगा। अच्छा, अच्छा। क्वेश्चन का आंसर दे दोगे, हाँ। तो आपको 1 करोड़ रुपया मिलेगा इसमें। अरे साहेब, चल, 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 ले पकड़, अगर सही निकल गए ना, तो जान ले सब सफल होइ गए। हाँ, देखे बाबू। चल, चल, धर एका सब। चलो बाबू, आवा। चलो, तैयार हो, तैयार हो। चल, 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 तैयार हो, चल। बाबू, देखा मत, ट्रेनिया सुल्तानपुर से कै बजे का है? अरे सारे, सकेतवा छूटत बा, त अटैची फटैची आप लेके आओ। अरे बाबू यार। तो काम सारे नहीं के। चल जल्दी लेके आओ। अरे बाबू, जल्दी। चल जल्दी चल, कपड़ा उपड़ा ना पहिर पे रे। अरे बाबू, है ना, कम पहन ले रहे। अरे चल चल, आज मनई बन जावा जाए। अकेले कहाँ जान। चल चल, से चड्डी उड्डी ली नहीं। चल चल चल। ए बाबू, ये बहुत बड़ा बड़ा घर बा ना। हाँ बे बेटौना, जीवन पहली बार देखत है, इहे या शहर जौन सब कहत हैं। देखा था, हाँ, ये सारा आई। हमरे कृपा से घूमे पावत, अगर लॉटरी हमारे पास फोन ना आया तो। अरे सरवा, ई तो कमरिए तोड़ डावत। लागत बा बाबू पहुँच गए अपने सब। हाँ बेटो, बहुत बड़ा बड़ा घर बा हियाँ। हियाँ बहुत बड़ा बड़ा घर बा, अपने गाँव में छोट छोट घर बा, का बताई हम। अबे बेटौना। हाँ बाबू। साहेब तोरी घासिया उसिया में रहन का? घास ना है बाबू, पार्क, अथी पार्क में बैठा है। अच्छा हे, साहेब नहीं है लागत बा। हाँ, नहीं है। तुरंत गोड़े फट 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 फट। अरे साहेब। कौन है? अरे साहेब, हम ही नहीं, जौन फोनवा लगाए रहा। अच्छा, वो पटारे? हाँ, हाँ साहेब, हाँ। ठीक है, बैठिए। बैठा साहेब, नमस्ते। नमस्ते। How are you? How do you do? You, you, you. सारे नहीं के साहेब तोहरे गरियावत हाँ का करे बे? अरे साहेब गरियावत है ना, अंग्रेजी में कहता भले होली है कि नहीं? तो गेम को शुरू करते हैं। मलिंगा स्टार करोड़पति में आपका स्वागत है। हाँ, हाँ साहेब, शुरू करा तो। अरे साहेब, ई तो बेवड़ा या थोड़ के, अगर नियम के खिलाफ न हो तो हम दोनों जने मिल के खेल ली, नहीं तो हम ही खेल लेई। आप दोनों लोगों में से एक ही खेल सकता है। आप दोनों लोग डिसीजन कर लो कौन खेलेगा। बेटवा। हाँ बाबू। हमका खेले दे। नहीं बाबू, हम खेलब। अरे हमका खेले दे साहेब, हम खेल दे। अरे हम जानत ही तबे बम्बई आके भुलाई गए रहा। तू सारे हमका पैदा करे, हम तोका पैदा करी रे? हम पैदा करे तोका। अरे वो देखो। अरे बाबू, अरे राय मारे करे साहेब के सामने कम से कम इज्जत के हमारे राय दे साहेब। हमका खेले दे। हाँ बाबू, तू ही खेल ले, खेल ले। अपने मन के लिए अगर हारे 1 करोड़ ना मिली ना, जान हम घरे ना जब भाग जाबे। इन्हें लतिया तू मनते ना, यही कहीं तोका लतिया। हाँ, चला खेल ले बाबू। अरे तुम दोनों में डिसीजन हो गया कि नहीं? हाँ, हो गया साहेब, हमारे बाबू खेलिहैं। ठीक है, ठीक है सर खट्टर, आप इधर आके सामने बैठिए। चल बेटू, आओ तो, आओ। आओ, वहाँ 1 करोड़ लाई चला के पट्टीदारवा कर रखे के बाद। हाँ, हाँ साहेब, हाँ, हम एकदम तैयार है, चालू करा। चलिए गेम को शुरू करते हैं। पहला क्वेश्चन आपके सामने रख रहे हैं, दिलवा ले गइले राजा जी बोतल में भर के। ऑप्शन सुनिए, पहला कांच का बोतल था, दूसरा प्लास्टिक का बोतल था, तीसरा बियर का बोतल था, चौथा अफवाह था। बाबू, बाबू, हम तो कहते बियर की बोतल पर लगाए द्या। तय कैसे जानत है रे? अरे बाबू, हमका जानते ना, हम पीते हैं। अगर गलत रहे, 20 पर नहीं मारे हमरे। चला सारे, अगर हारे 1 करोड़ ना। हर पे ना लगाए द्या। साहेब। हाँ। बियर की बोतल। पक्का? पक्का। लॉक कर दें? लॉक करा। चलिए, बिल्कुल सही जवाब आपका। शाबाश बेटवा, बेटवा हमार, शाबाश। देखिया बाबू, अब जौन कही वैसे करा, बस। शाबाश, देखा भाई, शाबाश। 1 करोड़ का हुआ, 7 करोड़ लग चला जाए। अरे, ते नाम करबे लागत बा, चल। हाँ। ठीक है। अरे साहेब, दूसर ऑप्शन बोला यार, तुरंत बोला, तुरंत। हाँ, हाँ, सब्र रखिए, अपना दूसरा क्वेश्चन सुनिए। दूसरा क्वेश्चन आपके सामने है, देवरा ढोढ़ी चटना बा। अरे देवरा ढोढ़ी चटना बा, ई कौन कौन गाना पूछा? अरे बाबू, तोका सवाल से मतलब नहीं ना, तोका बस पैसा जीते से मतलब बा। तू सवाल के जवाब दे बस। अच्छा, ये सही कहा, चल ठीक बा, ठीक है। पहला ऑप्शन है सत्य है, दूसरा असत्य है, तीसरा आरोप लगाया जा रहा है, चौथा हो भी सकता है। करी कि कौन क्वेश्चन पूछत हा? सत्य पे बाबू लगाए दे बस, हम तो जौन कहत ही। तै कैसे जानत है? बाबू, हमार चढ़ी जनवानी है, बलबलानी है, तोका का पता तोहार लौटानी जवानी है। वही पे लगाए दे, हम तो कहत ही। लगाई दी? हाँ, लगाई दे। साहेब, सत्य है। तो फिर लॉक कर दूं? हाँ, हाँ साहेब, लॉक कर दिया। सोच लो एक बार। तुरंत लॉक करा। एक बार और सोच लो। तुरंत लॉक करा। दूसरे नंबर को लॉक किया जाता है। बिल्कुल सही जवाब। अरे बाबू, देखिए एकदम 4 पर 4। आप 20 लाख जीत गए। अरे बाबू, बाबू, घरे चल के एक पेटी बियर तुरंत मंगाया, साथे बैठ पिए थे। बियर छोड़ा, चल के दुई पेटी बियर है, हमहू पियब, तुहू पिया बेटवा। ठीक है बाबू। और 6000 प्लस एकदम कबड्डी खेले जा। जा, कबड्डी खेला चाही, चाहे यहाँ जा। बाबू का बता, हम एक रात खातिर 6000 के रसियल उठाए लाओ। का बरबरात है रे? अरे बाबू, कुछ ना, चला, चला, सवाल जवाब करा। चलिए, आपके सामने तीसरा ऑप्शन रखते हैं। रातें दिया बुता के पिया क्या क्या किया। ऑप्शन सुनिए। पहला ऑप्शन, बहुत कुछ किया। दूसरा ऑप्शन, कुछ नहीं किया। तीसरा, अंधेरा था, दिखाई नहीं दिया। चौथा, या फिर सो गए। अब का होई? बाबू, अब तुम्हें काठी बता दे, सब हमारी नहीं बताई पाऊ। हाँ, एकरे मारे हमका थोड़ के अनुभव बा सारे, काहे से वहाँ लौटाने शरीर है, जान। हाँ, हाँ, बताइए, बताइए। साहेब, अंधेरा था, दिखाई नहीं दिया। ठीक है, इसको लॉक कर दें फिर? तुरंत लॉक करा साहेब। पक्का? लॉक कर दिया। बिल्कुल सही जवाब आपका। अरे बाबू, एकदम जमाए के हाथ 40 लाख के हम तो लाए। अरे पट्टीदरवा गांड फाड़ दिया जाए। बाबू, पट्टीदरवा बगलिए की सरिया बनवा दीजिए, तबेरा खुलवा दीजिए। हाँ, वही वाली लाइटिंग बनवा दे ओकरे मोहरवा पे। हाँ, चला, चला, आओ, चला। आपके सामने चौथा सवाल रख रहा हूँ। नया नया ड्राइवर है, हरन में धई धई दाबाता। अरे, हाँ। तोहरे साहेब मलाई उलाई बेचे हैं का, हरन में धई धई दाबाता? हाँ। हरन में दाबे वाला की ट्रेंड चला है, वही क्या सवाल बनाए हैं, जौन पूछा था उनका सवाल जवाब दे बस तू। ठीक है। पहला ऑप्शन, जाम में फंसा था। दूसरा ऑप्शन, लड़की को देखकर। तीसरा ऑप्शन, नशे में था। चौथा ऑप्शन, बीवी से डरा हुआ था। बाबू, लड़की को देख कर। सही सही बताए। हाँ बाबू, आजकल के जितना लड़कियां हैं ना, सब ट्रक ड्राइवर, वो सारे लड़किन का देख के बौखलाई जाते हैं। अच्छा। वही लड़की वाला लगाए दे। चल बता देते हैं। साहेब, लड़की के देख के। तो लॉक किया जाए? तुरंत ही लॉक कइ दे साहेब। सोच लो एक बार। तुरंत ही लॉक कइ द्या। पूछ लो मन कहे। कुछ ना, तुरंत ही लॉक कइ द्या। लॉक कर दे रहे हैं। लॉक कइ द्या तुरंत। तो आपका ये क्वेश्चन बिल्कुल सही था। अरे बाबू, जीत गए। लैट्रिन वही पट्टीदरवा के मोहारा प बनाउब। ओकरे हमको ले जा के मोहारा प। हाँ, वही बनावे का है। बाबू, बाबू, पूछा इनसे पैसवा कितना बा? हाँ साहेब, कितना पैसो भा हमारे? आपका टोटल 60 लाख बन चुका है। अरे, 60 लाख! बाबू, बाबू, चलत हैं कि हेलीकॉप्टर निकलवा लिया। सारे नहीं के 60 लाख में कौन हेलीकॉप्टर मिले? बाबू, एक थार निकलवा लिया। सारे नहीं के थार छोड़ा, कार निकलवा ले। बाबू, चला। साहेब, आगे पूछा क्वेश्चन। 60 लाख मालिक होइ गए, फटाफट पूछा, गर्दा कइ दिए बाबू। चलिए, आपके स्क्रीन पर पांचवा सवाल है, आपकी माँ के पिता के बेटी की बीबी क्या लगेगी? ऑप्शन सुनिए। पहला ऑप्शन मौसी, दूसरा ऑप्शन भौजी, तीसरा ऑप्शन चाची, चौथा ऑप्शन इनमें से कुछ भी नहीं। अब की का भाई जी? बाबू, हमारे रहते हुए नो टेंशन। बताओ। लगा दे, इनमें से कुछ नहीं। सही सही बताई? सही सही बाबू, पढ़ा लिखा। लगी है बे। चाची ना त मौसी बताया, वही जोन कहती वही लगाई द्या। साहेब। हाँ। एहमे से कुछ ना लगी हैं। तो फिर लॉक कर दें इसको? तुरंत लॉक कर दिया। डन कर रहे हैं? तुरंत डन करा। बिल्कुल सही जवाब। अरे! अरे बाबू, अब तो 80 लाख होइगा है। अब की मजा आए। पट्टीदरवा फाड़ दे बस। बस दुई थार लइके चला जाए बस। थार ससुर, कार खरीद लेब, हल्के में लेता है यार। कार या कार, कार ले जाए। तो आपके स्क्रीन पर छठवाँ एवं अंतिम सवाल है। यदि आप इस सवाल का जवाब दे रहे हैं, आप 1 करोड़ रुपया घर लेकर जा सकते हैं। चलिए, सवाल सुनिए आप स्क्रीन पर। राजा जाए से पहिले खाला ओठलाली से रोटी बोर के। अरे, सब्जी रोटी, दाल रोटी बोर बोर खाब सुने रहे, ओठलाली से रोटी बोर के कहिए से खाए लागेन सब? बाबू, तो ओकरे सवाल पे ध्यान दे, गिचिर पिचिर न करा, ध्यान से सवाल सुना। चल ठीक है। पहला ऑप्शन दाल नहीं था, दूसरा ऑप्शन सब्जी नहीं था, तीसरा ऑप्शन गैस खत्म था, चौथा ऑप्शन या जाने की जल्दी थी। ई तो बड़ा मुश्किल सवाल पूछ लेन बाबू। अब तो चुप, हम बतावत ही। बतावा, अच्छा। साहेब, गैस खत्म रहा, ओकरे घर में रोटी पहिले से रहा, तबे उ ओठलाली से रोटी बोर के चला गा खाई के। एकर मतलब गैस खत्म रहा। साहेब, तीसरा क्वेश्चन लॉक करा। डन कर दें? तुरंत डन कइ द्या। एक बार सोच लीजिए। तुरंत डन कइ द्या। तीसरा ऑप्शन को डन कर रहे हैं। अरे यार, तुम लोगों को मैं पहले से बोला था, तुम लोगों की बस की बात नहीं है करोड़पति खेलना, इसीलिए मैं बोला था ना, डिसीजन ले लो कौन खेलेगा। फिर भी आप लोग फाइनली सवाल जीत गए हैं। जीत गए। अरे सारे, अरे सारे, ये बाबू। गाँव ना आया, बहरे आया, केहू रास्ता में मार के छोड़ ले, जनवावा ना। अच्छा बाबू, ठीक है, बैठो। आपको बहुत बहुत बधाई है। साहेब, जौन पैसो वैसो हो अटैची लइके आई ही, दे दो अटैची में भर के हम लइके चला जाई, साकेत नाई तबे छूटिए हमारे, अब भैंस गोरू खवावे का है। अरे, आपको कैश नहीं मिलेगा, आपको ऑनलाइन पेमेंट कर दिया जाएगा। जौन करे को साहेब करा, पैसो हमें मिल जाए ना। हाँ, हाँ, मिल जाएगा। ठीक है साहेब, ठीक। ठीक। बैठिए। हाँ बेटा, ना बैठ। बैठा था बाबू। सर, अपना फोन पे नंबर बोलिए। कबे फोन पे नंबर का हुआ? अरे बाबू, हमका का पता, तोहरे साथ हम कहूँ, मैं साहेब से पूछ ले। साहेब, फोन पे नंबर का हुआ? चलिए ठीक है सर, आप नहीं चलाते हैं तो मैं आपको जाने के लिए रास्ते में खर्चा दे दे रहा हूँ, बाकी चेक दे रहा हूँ, आप निकाल लेना पैसा। ठीक है साहेब। लीजिए, 6000 है, बाकी चेक दे रहा हूँ। बाबू, 6000 तक के रसीद लाओ। लीजिए सर, आपका चेक। ठीक है बाबू, चला आप। चला। साहेब जय राम, चलत ही। साहेब।